बिटिया के शादी है, बहुत बढ़िया भैया। अच्छा, अच्छा। अब कहा बताए दी हम बढ़िया भैया। अच्छा। ये ओकरे खाए के ठिकाना ना है, मोटरसाइकिल का ओकरे, ओकर बप्पा पैदल चलत है, साइकिलियो ना है। निहाल भाई, अब जाओ चूल्हा फूको है, ठीक है? हम चलेन परदेस, अब एक मिनट नहीं रह घर में रहब। भैया। हाँ भैया। जैसे ही कही गई, हाँ। ये बेगमों बहुत लागे तो क्या कुछ चाय पानी पी लेंगे? हाँ, लाओ, ही चाय वाय पी ले, तब आगे चला जा। फिर आगे चला जा। मेरा ही के कोनो मेरा नहीं, तमाम पी लेके बहुत हो गया, बहुत परेशान हो गया। हाँ यार, बहुत। आओ, आओ। आओ, बहुत। चाय पानी पी लियो। लाओ हो दुकानदार, तो चाय पियाओ तो। लाओ भैया, चाय दियो। दो, दो ठो चाय दियो। तू तो चाय पीबो नहीं? नहीं, चाय हम नहीं पीते। पियो, पियो, जल्दी करो, बहुत समय हो गया ना, काहे कि अब देखा तो इतना घाम होता है, जल्दी चलो, सो के रे अब। जैसे है, अब ये गौवा में ही, वो बताई ना, रिश्तेदार हमरे इनके। हाँ, हाँ। ठीक है, तो चलो यहाँ पता लगावा जाए। हाँ, सुने ना कि बहुत बढ़िया घर है, बताई ना, तो देख लीन जाए, ठीक है? अरे, तो उनका नाव गाँव नहीं पता है, कुछ पता ही नहीं, खाली वहीं अरे, यहाँ पता हो जाए, वो तो पता हो जाए हो, बस केहू ना केहू मिली तो चलो, ठीक है, पैसवा दी, चली, चला जाए। चलो, चलो ना, पैसवा दे दियो, चलो। हाँ। लो भैया, पैसा ले लियो। एक ठो कमला पसंद दे दियो। खाबो कमला पसंद बा? नाहीं, कमलवा नाहीं खाई थे भैया। ना खाओ, ठीक है, ऐसे मने साथे रहे बढ़िया है। हाँ, एक तो, हाँ। उसका पान हम नाहीं खाई थे कभी। ना खाओ। चीज हो, कौनो ना खाओ तुम बाबू। अरे अच्छा, छोड़ देबे नए साल में आओ। बैठो भैया। चलो बाबू, निकलो। ए, सुनो तो भैया, तोरे सब। आओ बाबू। सुनो इतने। हाँ बाबू। सुनो बताई। हाँ। तोरे सब कहाँ बतवात रहे होटलवा में? अरे, एक बियाह के लिए ये घेरा जात है बाबू। अच्छा, किस घर चाहे मने? अरे, बढ़िया घर चाहे, संपन्न परिवार हुए, हाँ। ना, कोनो चीज लड़का के उमर, उमर? अरे, वो लगभग 20-21 साल के चाहे। अच्छा, बढ़िया घर, हाँ, घर खेत बारी, घर द्वार बना रहा है। खेत बारी रहा है, धन जायदाद उधर काम रहे, लिया दिया जी, बढ़िया, ऐसन बात ना है कि अच्छा। कुछ यहाँ करे के बियाह। हाँ। बियाह बढ़िया चाहिए, उसका लड़का शुद्ध हुए, हाँ। कमात हुए, देश परदेश में ठेकेदारी करे हुए, कौन चीज के सेठ हुए, हाँ। ओकरे बाद ना घर वर बना हुए, हाँ। और दहेज वहेज भी लिया दिया जी, बढ़िया शादी। अच्छा, अच्छा, हुए अच्छा। कहूँ तो बताओ तोरे नजर में। तो एक शादी है, बहुत बढ़िया भैया। अच्छा, अच्छा। अब कहा बताए दी हम बढ़िया भैया। अच्छा, अच्छा। मानो तो बताई। माना कहे नहीं, माना, वही लड़का एकदम नंबर एक है। ये भैया जान लियो तू, हाँ। हमरे आज 20-25 दिन से ऊपर हो गए, यही शादी के चक्कर में बहुत परेशान हो गए। देखो, सुबह में निकरा गए हैं, हाँ। और ये आए अब ये घर से यहीं रुका गए, चाय पी लिया गए है कि हाँ। चाय पिया जाए, फिर चला जाके। तो तोरे होटलो में बतवात रहे हो। अच्छा, अच्छा। तो कुछ हमें दिमाग का लाग, तो हमके ला बताई दिए इन्हें सबका हाँ, हाँ। कि सदिया एक ठो है दोस्त, कहो तो बताई। बताओ भैया, बताओ, मने अब वहू में एक लड़का है हाँ। और जानो घर ही है। अच्छा, घर ही मने? मने हमरे लड़का हुए, अच्छा, आप खोल के बताए दी थे। नहीं, बिल्कुल खोल के बताओ, चोरी वाला काम नहीं ठीक भैया, है तो दोस्त। बम्बई में कंट्राक्ट उठावत है। अच्छा, अच्छा। कितके हो? पीओपी के। अच्छा, अच्छा। कम से कम 10-12 साइड चलत है, छोट नहीं है। हाँ, हाँ। 10-12 साइड। हाँ। और तमाम गाड़ी घोड़ा कुल है, लड़का होनहार पढ़े लिखे बीए पास है। अच्छा, अच्छा। भैया। ये कुछ ऐसे चाहते हैं हाँ। हमारे सबका। तो भैया, तो नमवा अपन बताओ। ऐसा नमवा हमार तो ऐसे तुकारू नाम जौन है, हाँ, हाँ। वो फटाहा प्रसाद है। हाँ, तो वही बताओ कि जौन वही बताओ कि मने तुरंत हाँ, गाँव वाले फटाहा प्रसाद पूछबो, सब बताई। अच्छा, पूरा गाँव जाना। पूरा गाँव जवार जाना। अच्छा, तो ठीक है भैया, हम सेव कर ली था। और अब हम काल आपके लगा फोन ठीक। करब, ठीक है? ठीक। अच्छा, जाओ भैया। जय राम। जय राम जी की भैया। एकर नाव फटहा प्रसाद, गाँव में फटहा तो ना रहा यार, कि गाँव वाले का फटहा नाव। नाही, ऐसन कोनो बात ना, ऐसन कोनो बात नाही है ना। अगर ऐसन कोनो बात होई तो पता लाग जाई, बात नाही है। चलो, का है वही है। हाँ, हाँ। ओकर कुछ क्लियर कर, लड़कवा साबित हो, का करे के अपने। चलो, चलो, ठीक। चलो, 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 चलो। चली भैया, बताए अपने लड़के को खुशखबरी, ये चीज, और को लई है रिश्तेदार। ए, फेकुआ! आ दादा। ए, ये। अरे, ससुर, जल्दी आओ। का बा दादा? अरे, जल्दी आओ, खुशखबरी। भैया रे, तोर शादी तय कर लिहा। शादी? हाँ। कहाँ? अरे, दू जने आए रहे, तो बताइन, अब पूरा चीज हम बताए दिन कि हमारा लड़का होनहार है, कंटराज उठावत है, कुल उठावत है, सेठ है, और तय कर लेन भैया, अब शादी होइ जाई तोर, और दू रोटी हमें सहारा होइ जाई, बहुत बनाए, हमहू बहुत बनाए। बहुत बढ़िया दादा। बैठो, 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 खटियो पर, खटियो पर बैठो। भैया रे, होटल गए रहेन चाय पिए। हाँ। तो वहीं दू जने आए, तब? तो अब से हम बतवाए लागे, तो होटल में बनाई रहे जाए, तो गाँव गाँव हम कर वहीं नाहीं बतवाबे, तो नाहीं पुलक दुआबिया ने। बहुत नीक किहे हो, वहीं नाहीं बतवा, नहीं तो कुल, अरे तमाम मिले ना, वही नाहीं देते। तब बताएन कि भैया हमरे एक ठो लड़का है, घर द्वार बढ़िया है, वकील भैया रे, जब हम घर द्वार को बताए देन कि हमरे बढ़िया है, ये तो फंस गया। लोग आओ, यह ना आवे। यही चीजिया गड़बड़ की हो, अब का करबो तू? ए, सुन भैया, सुन, सुन, सुन। ऐसन है, वो आने गाँव को का जाने? चलो, जब आई हैं, तो घर वो सोने वाला दिखाए के, पानी धानी पियाए के, वहीं कुल तय कइ के, फिर बरात चला जाके, तब दुल्हन आ जाए, तब का करी हम और आवा? बहुत बढ़िया दिमाग लगाया था। हाँ, हाँ। तब तैयारी बनावा जाए। मने, उन तो कितना दिन तक रोटी बनाई हमें खाई? का कहे हो, अन्य कुल से मने कहिया ही है, वहीं कुल। बिहान? बिहान ही है? हाँ, ऐसा ना नंबर वाला ही है कुल मिला। अच्छा, अच्छा, दिहो नंबरवा? हाँ, हाँ। तो सुबेरवा ही कहीं ना हम अइबे। अच्छा, अच्छा। 8 बजे आई हैं और चली सोनी से कुछ पूरा बात बताए दी। हाँ, ये जरूरी है। पहले घर के लिए समझ लियो उनसे कि काव कहते, मने बैठे दिए हैं चार मिनट। हाँ। ऐसा ना हाँ, बहुत बढ़िया, मने बैठे दिए हैं। तब वही कुल एक बात और सुन लियो। हाँ। कहो तो बोले पुट्ट पट्ट। तो इतना हम लतियाइब ना। तनिको हम कुछ नहीं बोलब। हाँ। बतुआई लो जो ना अपने हिसाब से। नहीं, हमरे रिश्तेदार बताए तो फेंके रहो धई के। नहीं, नहीं, नहीं। कनवा कनवा मारब ना, तो तुहू जाने, बहिर होइ जाबो। नहीं, हम नहीं बोल, तनिको हम बोलबे नहीं करब, तू परेशान ना हो। कौनो मेर होइ जाए तो दू हम रोटी चाहे तो छाय चढ़ जाए, हाँ। तो घर में मेहरारू आ जाए, भैया बनावे खावे, तुहू छुट्टी पाए जाओ। हाँ, ठीक है, ठीक है। तब जाओ उनसे ही, जाओ तनी पूछो सोनी से तिन, तो चिरौरी मिनती करो, कह दो तनी बैठे दो, चार आदमी का 1 घंटे की बात है, पर दिखाई दो, बस बात होई जी। ये लागे जाए हम बतवा। ठीक है, जाओ, जाओ। आय दादा, ठंडी आवत ही, ठंडी में हमरो भी आवत है, वही जाई भैया, नीचे चुन्नू मुन्नू हमरो भी। भैया सोनी हो। ए, सोनी। ए भैया। ए, सुनो भैया। कहा तो हलिया भैया। काम है भैया, तुहीं से आओ भैया, आओ ही। अरे, कहा भैया, का हाल चाल है? जय राम जी की। ऐसन है ना, हाँ, जय राम, हाँ। ऐसन है, हमें लड़का एक बार देखवाओ थे भैया ना। हाँ, हाँ। तो तोहरे ये घर कुल दिखाई, हाँ, हाँ। ये गाड़िया उड़िया दिखाई दे भाई। हाँ, हाँ। और ऊ हो जाए भैया, मेरे फेंको की शादी वादी हो नहीं, नहीं तो हो जाए भैया, हमें तो और खुशी के बात है। हाँ। गाँव गढ़ी में केहू के मतलब घर बस जाए तो हमें बहुत खुशी के बात है भैया। गड़िया घोड़वा नहीं, कुल देखाए कैले भैया, हो जाए बियाह। हाँ, सही लिख पड़ जाए। हाँ। ओकरे बाद में तो बारात चाहे जाए साथ के चला जाए। चाहे जस कैले भैया, तो हमें तो, हाँ भैया। ई बतिया तुही हम ही जानी। नहीं, नहीं, तो क्यों ना जाना? हाँ। गाँव के एकर हुआ था जानत हो। नहीं, सही बात है, भड़काए वाले ढेर मिलत है। और जानत हो कि हमार कौन स्थिति है। नहीं तो वो तो हम देखते हैं ना, और हमसे जौन बनी तो हम बनाए दे भैया, नहीं बिगड़े दे। भैया, अपन तो ई मारे हम तो नहीं, नहीं, तो ठीक है, तू अपन जौन है वो करो। और मतलब ओकरे लिए टेंशन ना लियो, तो जब चाही तो हम खाली ठीक है, ठीक, ठीक, ठीक। रखवा रे। हाँ दादा। ये सुन बताई। हाँ। ऐसा है ना कि सोनी भैया बताए अनुकूल। भाई का बतिया? हाँ, इंतजाम करो। हाँ। और कुल ले आओ, आज के जमाने में चलत है, जैसे किशमिश उशमिश ले लियो। हैं? ठीक। तो किशमिश उशमिश वो का कहते, जौन उजर का होत है? अरे, छुहारा मुनक्का गरी कुछ ले लिया जी, और उधारे लावे के पड़ी तो पैसवा कहाँ है? नवा लिखा के ले आयो और बाद में पेड कर दिया जाए। चलो, वो फोनवा के ना चक्कर आ जाई, तो कुल सामानवा इकट्ठा तो रही, तो हाली हाली पनिया पानी पिया दिया जाए। ठीक है, तब चलो, हाँ, चलो, चलो जल्दी कुल इकट्ठा कर दो, चलो जल्दी। ठीक, ठीक। भैया, हाँ भैया। जैसे हम ही सोचत रहे नी कि आज लो फोनवा उनके लगा लगाई। हाँ, लगाई, लगाई। ना, और फोनवा लगावे के बाद में यहाँ कुल चला जाए, लड़िको के देख लीन जाए, और घरो द्वारा देख लीन जाए। हाँ, हाँ, सही। और अगर मानी बात समझ में आवत है, तब पंडित जी का बुलाए के बद्दी फलदान वहीं धइ दीन जाई। हाँ, नहीं, चलो, नाहीं जान तो घर द्वार नीक, लड़कवा नीक है। हाँ, लड़कवा तो बढ़िया है, जौन अभी बताओ भले नहीं देखा गया, जौन हिसाब से बताई नहीं। तो बढ़िया तो है, है। हाँ, परेशान हो चाहे वो, चलो पक्का बोल के। हाँ, भैया, खत्म। सही बात है, बहुत दुख जाए के भैया, आज 2-3 महीना से हेर हेर। यार, खर्चा बहुत होता है। चलो ना हो तो चलो। हाँ, चलो, ठीक है, ठीक। पहले फोनवा लगाई लो उन्हें हो। हाँ, हाँ, तो फोनवा लगाई ली, सही। फोनवा तो लगाई लो, अबे वो जाने नहीं, अचानक पहुंच जाबो तो हाँ, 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 इहो बतिया है। पानी के व्यवस्था उनका है। हाँ भैया, नमस्कार। हाँ, हाँ, ठीक है। और जैसे ही कहत रहे कि आज हमरे आइत है ना, और लड़िकवा है घरा? हाँ, तो ठीक है, ठीक है, ठीक है, है लड़िकवा तो ठीक है, हमरे आइत है। और आज वहीं देख सुन लीन जाए लड़िकवा कहीं, ओकरे बाद भैया ई पंडित जी का बुला के सदिया ई तय करवा दीन जाए आज, ठीक है? हाँ, तो ठीक है, अब हमें निकलित है ना, बस, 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 हाँ, बस, ठीक है, चलो भैया, चलो। हाँ, देर ना करो भैया ना। चलो जल्दी करो, बहुत विलम्ब हो रहा है। ए फेकुआ! हाँ दादा। चल दिया। कब? फोनवा लगा रहे हैं। बस जल्दी चलो, व्यवस्था तो करो। और हम ही कुल के मरी धरी। तब बताओ, तब होगा, चल, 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 हाँ, चलो। जल्दी। सोनी भैया हो? नहीं भैया, कुर्सी उर्सी पर लाग लगा तो जल्दी से। ठीक है, जल्दी लगाओ। हम रास्ता में मिल ली थे उनसे। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, नहीं तो और दूसरे अपने घर वाला हकीकत में लग जाए तो वो दिक्कत रहा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। भैया, हमरो अब के संग बियाह होई। आउ तो होई है, कुल हाली हाली लगा दी। टेबलवा, हाँ, टेबलवा, टेबलवा ले। पनिया धरे के लागी नहीं टेबलवा। हाँ, हाँ, बस, बस। ठीक है, बढ़िया लाग गवा है। ये पोछे ओछे रहा, कुछ पोछ ओछ दी तनी। हाँ, ये पोछ पाछ दी तनी, नवा रही तो कुल तनी बढ़िया रही। हाँ, चिक्कन है हो, अब बैठी हैं कुल, कौनो बात ना है। भाई नहीं कुल। हाँ भैया, अब आवे दियो बा निश्चिंत भयन यार। दादा हमरे बड़ी लम्बा चौड़ा हाँके हैं, तो गड़िया तो यक्कै ठो देखात ही, माने एक ठो हो ही, तो ना हो तो केहू और जाई गाँव से मांग लाई, तब्बे ठिकाई। अरे भाई, अब कुछ देखावे के तो कुछ औरो देखाई हम, जाई मांग लाई कौनो के। कहाँ खड़ियाए दी? ए, लमिया खड़ियाए दी। बस, बस, बस। अब ठीक है। अब तो देखी हैं, अब पता लागी कि हाँ, है फेकुआ के कुछ ज्यादा कुछ है। एक ठो ई होइ गए, एक ठो ई होइ गए। वो तो सबसे ही है, वो बढ़िया ही। भैया, गौवा में पहुँच गवा गया है। अब ये है कि ठीक है, जैसे मने मिल जाए बस। ये तो यही घर है। ये घर है। आओ, आओ, आओ। ये घर है भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। गाड़िया खड़ा कर, ए अंदरवा खड़ा कर दी भाई। बैठो भैया। और भैया हालचाल? और तो बढ़िया है, सब बहुत बढ़िया है ना? ला पानी वानी ला जल्दी। हाँ, ले, ले, ले। ला, धर भैया, धर। ले पानी पी, ले। ले भैया। ले भाई, पानी पियो। हाँ, पियो, पियो। ये तो ही है। ले पियो। ये आई भाई खाल का धान वान पे। धान वान भैया ऐसे बढ़िया आवा रहा है सबके यहाँ। सब मारी गवा दोस्त ना। धान वान तो ये सब खेत बाड़ी बहुत है, खेत बाड़ी दिक्कत ना है यार। तीन बढ़िया आवा ऐसे किया। वही नेपाल बस पानी छोड़ दी था, नेपाल वाला, अब वो हो गया खराब। हाँ, तो भैया, सामानवा जो कुल लाग है, बिल्कुल। हाँ, पूरा 30 बीघा तक इकट्ठा है। और कुल पाक हाइब्रिड 6444। तो बढ़िया, अभी तो मैं तो 30 बीघा नहीं, आई हो। 3 बीघा पर, 30 बीघा पर ही है। अच्छा, ये घूम के। हाँ। हाँ, बाबू भाई, बढ़िया है, चलो, तो भगवान कृपा। जैसे हम ही कहत रहन कि अब पानी धानी पी के आ गए, तो लड़िकवा का बुलाओ, देख लीन जाए। भैया, ये हुआ बेटा हुआ। अच्छा, ये नहीं हुआ है? हाँ, देखो। अच्छा, अच्छा। हाँ। खुश रहो, खुश रहो। ये लड़िका हुआ। ठीक है, लड़िका तो ठीक है। अच्छा, आओ तो देख, अच्छा, हाँ, ठीक है। 2 मिनट तक बतवा ले, दो बात भैया। ठीक है, बतवा ले भैया। तो भैया, हाँ भैया। ना, जैसे बताओ तो खेतवा बारी तो बहुत है, तो ये हिसाब से जान लो कि सदिया अगर होइ गई, तो बिटिया का बड़ा सुख मिली, कौनो दिक्कत नाहीं पड़ी। हाँ, ये रोडवा पे किनरवा बतावत रहे, ये होई के हाँ, हाँ। हाँ, तो ये होई था ना, जखन गाड़ी खड़ी है, दो दो ठो कार ही, हाँ। घरो दुआर बढ़िया बना है, तो होई भाऊ, वही लायक तब तो बतावत है। और चलो। देर ना करो। चलो ठीक है, सही, चलो तय कर लीन जाए बाबू। और चलो मांग जांच कंफर्म करके लाओ, बियाह तय कर लियो। हाँ। भगवान मालिक है, जौन हो जौन देखा जाए, केहू नसीब ना हो जाते केहू के भैया ना। सही है, ठीक, ठीक, चलो। बैठो, बैठो। बैठो भैया। जैसे हमरे ही कही थे कि मांग जांच काव है। देखो भैया, मांग जांच तो और सबके आशीर्वाद से गाड़ी वाड़ी देखो कुल खड़ी। हाँ, ओका तो देखा गया। सब अपना है। वो कार ही, मोटरसाइकिल ही, और खेत बारी भी देखा गया। बम्बई कुल है, हाँ। चार पहिया कई ठो ही। हाँ। अच्छा, अच्छा। मांग जांच देखो इतना समय के अनुसार, अब काव कही, तोरे सब खुद समझदार हो, आजकल का माहौल है, हाँ, जौन तो लोग दिया लेत हैं, मगर एक बात, हमरे जब ई छोट छोट गाड़ी तमाम खुली। अच्छा, अच्छा। अच्छा, ये सब करवा रहा छोट। अरे, हाँ, चार पाँच ठो हुई। अच्छा। अच्छा। और जौन एक ठो कहत रहे ना, कौन चीज? जौन है नौकी निकरे ही। कौन चीज, कौन नौकी? अरे, जौन है का कहत का, थार। थार? हाँ, उहे अगर समझ में आवे तो उहे दे दियो भैया ना, और ज्यादा कुल हम नाहीं मांगता हूँ। खाली थार दे दिया, ये बस हो जाए? थार दे दियो, बराती के सेवा हो जाए। हाँ। बस, और तो कुल हमरे, तोहरे सबके दुआ से भगवान कुल दिया। हाँ। हाँ। अच्छा। अरे, ओका खातिर आए बगदी बाबू। आए तो बहुत आए। बहुत आए, बहुत चला गए। हाँ। मतलब, जेकरे नसीब में हो, उहे तो करी। अच्छा, तो आइए बाबू। सही है, जो छोटवार आवत रहा भाई, गाँव में कुछ लौट जात रहा, उनके उ दाले नहीं गले। इसे भैया ठीक है। हाँ। भैया के मांग जात समझ में आवा। हाँ, था, ठीक है? बात है। हाँ। अब अल्टोइया छोट मोट है तो सही बा, उनके बड़ा होई। अरे भाई, तो जेकरे जैसा हाँ, हिसाब से भाई मांगे तो कोनो गलत ना। ठीक है, चलो ठीक है, तो भाई लोग इनसे समझ लेन जाए। और लड़िका उनके लगा कुल बम्बई लगा के फोन कर लेन जाए बातचीत। हाँ। और ओकरे बाद में यहाँ फिर पंडित का बुला के दिन फलदान ठीक है, वो चलो भैया, तब चला जाते हैं। ठीक है? ठीक, समझ लिया जाएगा। हाँ, तो भैया, है मेरे आप लगाओ जिसको ठीक भैया, ठीक। ठीक। ठीक भैया। जय राम। नमस्ते भैया। चलो। हाँ, ठीक, ठीक। आओ, बैठे। चलो, कुछ देखा जाए, बनावे चुनावे वाला, कैसे बेड सेट वाला बात है। हाँ, दिने खाली धरे के है, दिना, बस का तो दिना धरे जाए, ओकर कौन बात है? ठीक है ना, सदिया बढ़िया मिल गया है। सब हो, ठीक है, कौनो दिक्कत ना है। हाँ, घर द्वार बढ़िया बना है ना। और ये भैया, ठीक है, अल्टो खड़िया है और अल्टो ये कहते हैं छोट मोट गाड़ी। हाँ। और थार मांगा नहीं तो बताई ना कि जैसे बम्बई में यहाँ बढ़िया कारोबार है ना, कार वही गाड़ी तो ये चार पाँच बतावत है। देखात है, दो दो मोटरसाइकिल रहा, अल्टो गाड़ी है, घर द्वार बढ़िया बनाए है, गेट फेट लागे है, तो ठीक है। अब अल्टो ये का छोट गाड़ी कहत हैं बाबू, लागत है अरे बम्बई तो धरे फॉर्च्यूनर हाँ, हाँ, बढ़िया। कौने गाँव में भैया? भैया, यही मंदिरिया के पिछवा वाला जौन गौवा है, ये हाँ। कूड़ी, कूड़ी। तो वही गौवा तो हम हो, तो कूड़ी केकरे हुआ भैया? अरे भैया, एक जने फटहा प्रसाद हैं, उन्हीं के लड़का भैया, ये शादी तय फटहा प्रसाद? फेकुआ तो नाहीं कहत है हो? उहे हइये है, फटहा के एक्के लड़का है। उनके घर द्वार बना है, घरे अल्टो गाड़ी खड़ी है। अल्टो खड़ी? हाँ। अरे वो सोनी घर तो नाहीं तोहरन का दिखाई दी। अब बाबू, ओकरे खाए ठिकाना ना है। कुल हमें तो अल्टो ही, दुई तीन ठो मोटरसाइकिल और रही। अरे ओकरे खाए ठिकाना ना है, मोटरसाइकिल का ओकरे ऊपर पैदल चलत है, साइकिलो ना है। अच्छा। हाँ। नहीं ओकर घर द्वार अलग है। तो ये हमें इनका जौन देखाई, सु घर ना है। वो ना है, वो सोनी घर, वो तोरे फटहा प्रसाद के तो कहा था। हाँ, हाँ। ना ही उनके घर ना है, वो ओकरे खाए ठिकाना ना है। ऐसे जब गाँव में जाओ भैया, तो पहला एक ठो घर बना है बड़ा एकन पहला एक। हाँ, वो सोने धरा हुआ है। सफेद है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो सोने धरा हुआ, ओकर घरा टीना धरा है, कुरिया धरा है। शक्वा करत रहन, कहत रहन आपसे, कुछ है दिक्कत ही ना, तो भैया एक काम करते हुए, हाँ। हमन के हेल्प कर देते बाबू। हाँ, बिल्कुल भैया। घरा ही चलो, हमन का दूरी से देखा चलो। ठीक है? चलो, ओकर घरा वही रोडवा बगलिए है, ओकरे खाए वाए ठिकाना ना है, कहाँ तोहरे बाझ गए हो? अच्छा, ठीक है भैया, तो चलो, तो चलो, बताइए। हाँ, चलो। ना। ना तो ये घरा उनके ना आवे भैया, तो सोने के घरा हुए। ना, ये घरा उनके ना हुए। कैसे है बाबू घरा हो? बस यही है, समनवा वाला घरा हुए भैया। ये छपरा वाला तो ना? हाँ, हाँ, ये छपरवे वाला हो उनके। कहाँ ना रेन छपरा है? ऐसा ना भैया ना, जाओ तू निकल जाओ, हमरे लागे ही चलिए, दुई बात बतवाए ही लागे। हाँ, ठीक है भैया, जा बतवा ले कि हमरे को मैं कुछ ना अरे नाही भैया, मान लो नहीं, गाँव गढ़े फटहा आदमी है, जानते हो। हाँ, बवाल करे बचाए लियो दोस्त हमें, हाँ, नहीं तो बाज गवा। ठीक भैया, ठीक, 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 जा बतवा। हाँ भैया, ये कहाँ? ये फंस गया। ये बताओ, ये तू झूठ बोल के बियाह करबो? हाँ? का है भैया? घर दुआर तू देखायो दूसरे का, हाँ? और पता लागत है, घर तोरे हइये ना है, तोरे छपरा फाइन ना है, तो बियाह कर दो। बात करबो लंबा चौड़ा कि हमरे वहाँ बम्बई में आई है, तो वहाँ है घर दुआर, तोरे तो घर देखाओ। साथ में 30 बीघा खेत है, हाँ। अल्टो गाड़ी है। हाँ। आओ तनी हरी आओ निकल के तो बताई दोस्त ना, बस नाई ठिकात है, क्यों हमारे बतुआ। एक बात एका जाने रहो, तू बिरादरी भरे में आपन नाक कटाई दियो, और कहूँ तो लड़के के बियाह, यूं सोचत हो, बियाह नहीं, अरे वो पूछा नहीं किया ससुर। अब पूछ गए जो एका जाने रहो। परेशान ना हो भैया ना। पूरे बिरादरी में से तोहन एक शादी करवा दी जाए। ये मेरे का काम करा जाता है मर्दे सामी नहीं के, जो मेरे काम कई डारे हो तो बताओ। अरे तोहरे नाई रहा तो सीधा बताओ चाहे कि सही है यार, अभी कौन बात हो कि दूसरे घर दिखाए के, दूसरे गाड़ी दिखाए के, और अल्टो एक तो कहा तो छोट मोट गाड़ी, हाँ। बड़का तू रईस बना हो, कहो, ये मेरे काम करता मर्दे सामी नहीं के, जा। अरे नहीं के, चलो हो भैया, चलो भाई। बहुत नीक आदमी ना है मर्दे, जा। मर्दे सामी नहीं के। ऐसन मनई के यहाँ। अरे अबे नहीं, अब काव कही दोस्त, ना ही कुछ बोले लायक है। ए फेकुआ, हाँ। यहाँ। का बा? ये हवा उचट गए। कैसे? कोई जवाब देंगे। कोनो भौटियाई दिन, हाँ। सारा काम बना बनावा चौपट। कुल खतम होइ गए। इज्जत पर पानी मिट पता रहा, हमें पता रहा, पहिलन से पता रहा, ई कुल होई। जाओ। तुहैं का जरूरत रहा बेचा, ओका सोनिया घरा देखावे के यहाँ तुहैं, आय? हमरे यहाँ टुटा है, फुटा है, तो तुहैं बताए दे कि पहले तब काहे नहीं 18 साल से आवत रहे? अरे आवत रहे, लेकिन आए तो तुहैं जरूरी का रहा कि ओका कुल बतावे के यहाँ, हम कहन, लंबा चौड़ा आ गए। हम कहन झूठ बोल के कहले सदिया चला जाए, बरतिया, मेहररुआ आ जाए, तो कुल का करी है? वही तो बताए, तो झूठ बोले जरूरत का रहा वहाँ? निहाल भाई, अब जाओ चूल्हा फूको है, ठीक है? हम चलें परदिया से, हम एक मिनट नहीं रह घर में रहबे हबे, समझे? अब तो हम लोग फोन फान ना लगाए, फोन पकड़, हम जाए थे परदिया से, अब वहीं अब हम देख सुन लेबे हैं, समझे? अब हम हूँ, अब जाई थे, अब तो देख लियो। सुन ले, सुन ली। कुछू ना है। के जाने है, राम बिहाव लगनिया चलत है ना, आज जा दूसर है भैया। लगनिया ना पगनिया, अब तो ना यहीं है, अब तो यहीं चूल्हा फूकब, हमें ना रोकियो क्यों? अब फोन फान लगायो ना हमरे लगे, ठीक है? हम देख ले, बहुत लंबा चौड़ा देश दुनिया है। आए ते जा, हाँ। जा ते भाग, हम बनाए खा लिया।